आजा आजा सनम तो आजा, देख क्या हालत हुई है, आके हमको गले से लगा जा, आके हमको गले से लगा जा, देख क्या हालत हुई है। आजा आजा हो, आजा आजा सनम तो आजा, देख क्या हालत हुई है, आके हमको गले से लगा जा, आके हमको गले से लगा जा, देख क्या हालत हुई है। हे मोटकी अम्मा, जुल्फी कटाइला, फिर ना अइहैं जवानी। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर को दिल करता है। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर को दिल करता है। ए मोटकी अम्मा, करखा लगाइला, फिर ना अइहैं जवानी। अरे दहिजरक पुतवा कल्लुआ, का कहत है रे? का कहत है? करखा लगाई ली और जुल्फी कटाई ली, आय? बोल। अरे जा मोटकी अम्मा, तू गावत रहू तो हमहू कहन लाव थोड़ी गुनगुनाई ली, तोहरे सुर मा सुर मिलाई ली, जानियो कि नाय? अच्छा दहिजरक पुतऊ, सुर मा सुर मिलावत रहा है। अरे हम तो तुमसे ठीक है, जाके आपन चेहरा देखा आईना मा, एकदम कल्लू भूजा है, करियठा अस के, कोयला अस के। करियठा अस के अपना है, अब तैके करिखा हमें लगावे कहत हा पाउडर है। अरे जाओ मोटकी अम्मा, जतना तू हमें कहत है कि हम करिया हई, वतना हई ना। ई देखत या घमवा केतना जोर लगाए खुला बा, यही घमवा के वजह से। गवा रहन वही मैदानवा में बैट लइके छक्का मारत रहन ना, चौवा मारत रहन, क्रिकेट खेलत रहन, ऐसन सार मुँह पे घमवा लागत रहा, बस करिया होई गएन, जानियो कि ना मोटकी अम्मा। दहिजरू पुतऊ, जब मैच खेले तो जाए रहा तुमका अपने घरे खेल के, तू हियाँ का करे का आया हमरे खिया बताओ? अरे जाओ मोटकी अम्मा, वही कहीं जात रहन तो तोहार याद आए, कहन चली अपने मोटकी अम्मा का एक ठी बात बताए दी, वह बतिया बतावे खातिर आए रहन है। लेकिन जाओ, जब तू सुनबे न करबू तो हम बताइबे न करब, जात है घरे। अरे अरे कल्लू बेटवा, मजाक करत रहन दादा, अरे सीरियस न लियो हमरे बात के, तू तो दिल पे ले लिए हो। अरे बताओ बताओ, कौन बात ही बतावे वाला रहे, बताओ तो जल्दी से। अरे जाओ मोटकी अम्मा, पहले हमें 10 रुपया दियो तो हम उ बतिया बताइब। अरे कल्लू, जल्दी से बताए दियो, जानियो कि नाय, तू 10 का हमसे 20 रुपया ले लियो, लेकिन बतिया बताए दियो हमका। अरे जाओ मोटकी अम्मा, तुका अबहीं पता ही ना है दादा। अरे तोहार सबलिया खोद खोद चोराए ले जात हैं ददई। कवन या है, कवन या भतार काटी जौन हमरे खेतवा मा से अलुइया खोद खोद चोराए ले जात बा? कौने के तनी हिम्मत भया है? अरे जाओ मोटकी अम्मा, कहूँ दूर से मनई ना आए हैं, यहीं अपने अरिये बगलिए खुए ददई। अरे जेका तू बैठ के चहिया पकौड़िया गरमा गरम खवावत हो। अरे कलुआ, जवन कहे के बाय खुल के कहो, जाने कि नाय, और हमारे समझ में ना आवत बा कि हम केका पकौड़ी और गरमा गरम चाय पियाई थी, बताओ तै खुल के। अरे जाओ मोटकी अम्मा, उन्हीं सब हुए दादा, उन्हीं सब जकरे सथवा तू रोज उठत बैठत थियो। तै फिर दहिजरा काटे, तै बुझनी बुझावत है। साफ साफ बताओ कवनिया है, ओका इज्जत पानी हम आज माटी मिलाए दी, जाने कि नाय? अरे जाओ बड़की अम्मा, एक ठी क नाव ला से परत है और एक ठी क नाव दा से। अब अनुमान लगाई लियो कि के आए। अरे बाप रे बाप, अरे माई रे माई, ई ललकी और दखिनाही हुए, यनहन जौने थरियम खाइन वही में छेद करिन दादा। सही पकड़ियो। यतनी देर से ददई हिये समझावत रहन और तू समझिन ना पावत रहू। अरे हे कलुआ, हे कलुआ, चल तो हुए आपन बम्बैया लठिया देहे तो आज भतार काटिन का ऐसन कूट कूट मारब ना, कूट कूट मारब कि बड़की जिज्जी के वहाँ चोरी करब भूल जइहैं वह। अरे बिल्कुल चलो मोटकी अम्मा, वही मड़ैया हम बड़ा के लठ रखे, बड़ा के, और दई दियब और मार दिहु आज, चाहे जवन होई जाए। अरे हे दखिनहा बहिनी, ई बड़की जिज्जी के वहाँ बड़की बड़की अलुइया कहाँ गई दादा? ई तो एको देखात नाय नहीं, छर्रई छर्रई आलू मिलत ब्याय सब। अरे जाओ ललका बहिनी, तू हुनिया से बात करियो। अरे फ्री में अलुआ मिलत बाय, धई लिया जौन मिलत बाय छोट बड़ी, नाही तो मोटकी घौलरवा भतार काटी आइ जाए ना तो मारे अपने सबके धज्जी उड़ जाए, जानियो कि नाय। अरे हे ललका बहिनी, ई जौन अलुइया बनी खोदा गबा बड़ी बड़ी ना, अगर भतार काटी मोटकी घौलरवा आइ गए ना, तो एक्को आलू लइ ना जाए दे, जानू कि ना, अपने खेतवा मा से। अरे हे ललका, और का तुमका बताई, ये अलुइया ना चोखवा लगावा और भौरी लगावा, ऊ नीक सोन सोन लागत ना तो मजा आ जात और कुछ ना है। अरे सही कहत यार दखिनहा बहिनी, अलुइया तो बड़ी सुंदर बा। अब पहिले हमहू चलत है एक कुकर आलू भर के चुराउब, और तइके गरमा गरम आलू भरी रोटी पराठा बनाउब हचक के, और हुमुक के खाब बस और कुछ ना। अरे हे ललका बहिनी, ई जौन मोटकी जिज्जी बा, मोटकी हथिया बा ना, ई भतार काटी बहुतै डाइन मेहरारू बा। बताओ, एतनी आलू परी बा, अपना भरी भरी खाए, भर भरी खाए, ना कहे लाओ ललका और दखिनहा के बलाए ली, कहियो खवाए दी। अब अपने सबके भय रहे ना, तो रोज आवत जात पूछे का बनत बा, कुछ बनत बा। अरे हमहू बलाए लिया कहियो, लेकिन जौ कहा अपना कहियो अपने सबका बलाए हुए। अब हाँ, पिछली दइया ना ललका बहिनी, हमरे खेतवा में कांकर, मुरई, भुट्टा और साग और का कहते धनिया, पलाकी, सुअवा, मेथी, लौकी, कोहड़ा, एतना आइटम होइ गया रहा ना। और यस ना होए कि एक आइटम हम ई मोटकी घौलरवा के ना देहे होई, लेकिन ई आलू कहियो नाव ना लिहिस कि लाओ ललका और दखिनहा खिया कुछ दे दी। अरे जाओ दखिनहा बहिनी, उ तुहका मोटकी घौलरवा कौनो चीज दिए? अरे उ भतार काटी पावे तो खुदे भर लिए अपना, उ तुहका थोड़ी ना एको चीज दे। और हाँ, ओकरे खेते में चाही जतना होई जाए, जानियो, चाही ओकरे खेते में भर के होई जाए, और जौ कहा केहू के दे दिए उ। अरे लइए घरा धरे धरे सरिए ठीक जाए, लेकिन एक तिरिन केहू के दे ना सकत। अरे हे ललका बहिनी, अरे अपने सब जब कोहड़ा लौकी दिया जात है, तो आज इनके केमहई बिना बताए आलू खोद के लेके चला जाए, चाही होए जवन। अरे हे भैया बहिनी बाबू लोग, देखत है कैसन भतार काटिन कहत हैं, जैसन इनके बाप के खेत हुए दादा, चोरियो करे, ऊपर से सीना चोरियो करे। अरे हे ललका बहिनी, ई तो एक झौली अलुइया भर गए, चला उठाओ एक धयाई घरा जल्दी से। अरे हो, हुर्र, हुर्र, हा, हा। अरे बाप रे बाप, ई तो बड़की जिज्जी का वजिया लागत बा रे दादा, कहीं बगलिया से आए तो ना आई गई, देख तो ललकी। अरे बड़की जिज्जी। अरे हाँ भतार काटो, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, तू का जानू अलुइया चोराइ लेबू, हम जानी न पाउब। अरे हम कब्बे से ही सुनत रहन है, जवन जवन हमार बुराई बतलानी है, जानू कि नाय? अरे बड़की जिज्जी, हम अलुइया नहीं चोरावत रहन तोरे मोटके, हम तो खोद के देखत रहन कि परी बाई कि ना अलुइया। अच्छा, हमें पढ़ावत यहाँ परी बाई कि ना अलुइया? अरे हम तो सुनत रहन है सब, हमें ना पढ़ाओ। अरे माफ कइ दियो हमार बड़की जिज्जी, अब ऐसन गलती न होए, अब अलुइया नाही चोराउब कहियो तोहरे मह के। अरे अब भतार काटो, अलुइया चोराए यहाँ तो सजा तो मिलबई करे तुमका। अरे नाई, ऐसन ना करा बड़की जिज्जी हमार, अरे हम तो तोरे खिया आई जाइत रे ददई। ठीक है, जब हमरे खिया आवत जात हू तो तुमका हमरे खिया एक महीना बर्तन माजे के पड़े। अरे ठीक है बड़की जिज्जी, हमार मंजूर है हमें, लेकिन कुछ करा ना रे ददई, नाहीं बड़ी बदनामी हो जाई गौवा भरे मा। ठीक है हमार बड़की जिज्जी, हम और ललका रोज तोरे घरे आए बर्तन माजब, लेकिन केहू से बताऊ ना रे ददई, आलू चीज चोरी करे। ठीक है, रोज सवेरे हमरे घरे पहुँच जाओ बर्तन माजे बस।